का बताई भइया, ई खेती बारी करब होइगे बहुत मुश्किल। अब पहिले रहा, ना साँड़ रहे, ना बहेल्ला रहे, एक्को नुकसान होत नाहीं रहा। बोए के चला जाओ, 15-15 दिन खेते ना आओ, तब्बो कौनो नुकसान नाहीं होत रहा। यह रहे कहूँ सियार वार, लेकिन सियार से कौनो नुकसान नाहीं रहा। अब ये सारे जब से छोट साँड़ होइगे, जब से रोज खूँटा तूरत हे और रोज ही का नाव है चर लेत हे आए, कतना रखावे। अब बताओ, इतना ठंडी पड़त है, रात मा कहाँ आए मिलत है? एक तो साला इतना ठंडी है और खूँटा गाड़ के जाओ, खूँटा इहें तोड़ दिहें और सारे पता नाहीं कब रतिये का आवत है और तूर तार के और चर वर के रतिये निकल जात है। तब बोल गेन, छोड़ देक परी, ऐसे रही तो परती। अब का करा जाई, परती रहबे करी। पहिले हँस्यू, फिर तू फँस्यू, बापा कमाई कुल लइके धस्यू। पहिले हँस्यू, फिर तू फँस्यू, बापा कमाई कुल लइके धस्यू। पहिले हँस्यू, फिर तू फँस्यू, हमरे बापा कमाई कुल लइके धस्यू। का भे बड़के बप्पा, का भे? अरे बहुत परेशान देखात हो, फिर कूद गए है सड़वे का आज? अरे कलुआ, अब का बताई तोका, वही देखिस है परसुइया सथवे रहे ते, चारों तरफ से बढ़िया खूँटा ऊटा गाड़ के, दरखना लाए के बढ़िया हुरा गए रहा, और बाँसे खूँटा ही ना तो लगावा गए रहा, और बढ़िया से बाँधा गए रहा, लेकिन ये सारे पता नाहीं कौन हिसाब से आए कूद गए, और उधरिया नलवा के तरफ एक सारे कुल चर गए, एकदम बूटी बूटी कई दिन है। अब बताओ, ऐसे रही तो कैसे धान गोहूँ बची, हमरे सबके समझ में ना आवत है। ये एक ठू योगी बाबा है, इनके सब चेला लोग नुकसान कई देत है। अब एकर व्यवस्था नाई करोते है, अपना तो हुआँ राजगद्दी बैठा रहत है और हियाँ चेला लोग का भेज देत है कि जाओ चरो खाओ, चरो खाओ। हमरे सब गरीब आदमी सब बर्बाद होन जाइत है एक चक्कर में। सही कहो बप्पा, लेकिन अब करा का हो जाए? अबहीं का आवत है दुनिया पच्छू तरफिया से। अरे गन्ना वन्ना उनका सब एकदम चर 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 सारे एकदम तोड़ डारे है कुल। हमें लागत है हला रहे। अब अकेल रहे नहीं ना तो हम गए नहीं किनारे। हम कहेन अगर चला गए तो कहूँ हो सके जैसे तब की हमें उठाई भाईस रहा। और भागे ना का पेड़े पे चढ़ गए रहन। और वह साला पेड़ो नहीं रहा, यही ना तो हम बोले ना, ऐसा चुप मार के भाग गए। ना कहूँ दौड़ावत बप्पा तो तब की यस फिर हमारा बहुत बुरा हाल हो, यही ना तो हम भागेन जल्दी जल्दी, हम कहेन चरे दियो, कौन दिक्कत है। यही तो डरे लाग रहा था यार कल्लू, नाहीं तो बे रात बिरात आओ रखावा जाए 2-4 घंटा। अब सारे बे झुंड भर आए जाए और अकेले कहूँ चला हो तो सारे खेद लिए और वही मारिन डारे तो का करा जाए हम सब। बप्पा हो, हमार कहा माना ना तो एक चक्कर और थोड़ी मेहनत करके पैसा दियो लगाए और चलो फैजाबाद से लाओ जा खरीद के जाली वाला तार और जौन सिरमिंटिया वाला खुटवा हुआ था वह दिया जब बनाए 30-40 ठो और लाइन लाइन से गाड़ के वह बांध दिया जाए, इनके बिटिया चूदी लोग के साँड़ घुस ना पइहैं, ना साँड़ घुस पइहैं, ना सियार घुस पइहैं, ना और नेउर घुस पइहैं। अरे कौनो जानवर है ना घुस पइहैं, थोड़े खोल दिया जाए ऐसे आवे जाए का। और छुट्टी मिला रही ना रखावे से ना और ना रोज आवे जाए से परेशानी। एक चक्कर लगाए दो पैसा, मेहनत कर दिया जाए, परेशानी खत्म रही 2-4 साल के लिए। नहीं रोज रोज आओ खूँटा गाड़ो, खूँटा तोड़ दिहे, खूँटा गाड़ो, खूँटा तोड़ दिहे, और हम रह जाई परेशान। बात तो ते सही कहा थी कलुआ, बात तो तोर एकदम 100% सही है। अरे बप्पा, तो तुम्हें का लागत है, हम मजाक ही तो हो तुमसे। अरे नाही यार कल्लू, मतलब कहे के मतलब हमहू संतुष्ट हन तोहरे बतिया से, लेकिन अब करा का हो जाए, उमन लावे खत्ती कम से कम वही बजटो तो नहीं है अपने सबके पास। अब 2-4-5 हजार रुपया पड़ा है, अब ओकरे लिए कम से कम चाही 20-25 हजार रुपया। अब सोचत रहेन है गोहूँ वोहूँ कटत, ओकरे बाद जब गन्नवा वहीं के बिकाई जात, दुई चार गाड़ी जौन है पर्चिया वाला, वो पेड़िया, वह बिकाई जात, ओकरे बाद बोरियो बेच दिया जात, तो पैसा हो जात 30-40 हजार, तो चला जा ले आवा जात इकट्ठा। ओकरे बाद लगाए दिया जात, यह रही के यार कल्लू, नहीं तो इसे कब तक रखावा जाई, और कुछ बची बची नहीं। अब ई बताओ कलुआ, बड़की अम्मा तोर कहाँ हिन? कहत रहिन कि चलो खेतवा हमहू आइत है, साग खोटे के वैसे, और दिखाए नहीं पड़ी अभी तक। या ले बड़के बप्पा, बड़की अम्मा के याद गए, बड़की अम्मा हाजिर। का रे कलुआ, का हमरे बुरैया तोहरे कुल बतुआत ही रे? अरे बड़की अम्मा, तहार कसम, हम तहार बुराई बतुआए सकित भला? अरे ई कवन बात करत हो? अरे बड़के बप्पा पूछिन कि बड़की अम्मा तहार चलिन गनस कि नहीं? तो हम कहन अभी चलिन तो नहीं रहा, लेकिन आवत हुई हैं। तो लिटवाई गई तो है बड़के बप्पा से कहन कि बड़की अम्मा के याद गए, बड़की अम्मा हाजिर। अरे आज खूँटा उटा तूरे हो, आज खूँटा उटा तूर दिस का? अतना देर होइ गया, हमें लाग के लागत खूँटा उटा सही करत हुइहैं। अरे अब का बताई, खूँटा तो रोज तूरत है सारे, तबाह बुलाए दिन है। गोहूँ सोहूँ बोई बंद कर दिया जाई, या तो जाली वाला तार लावा जाई, तब कुछ बोवा जाई, नहीं छोड़ दिया जैसे परती। अब ना रोज रखाए मिली, ना रोज आए मिली। यही दहिजरे पुतोई, वाह वहीं गए तो है ऐसे झुंडवे भर। अरे हम देखेन कहाँ जल्दी से किनारे भागेन। कलुओ कहत रहा कि वहीं कोई गन्नो में सरे घुसारे, हमें लागत है निकरे हुई वैसे। अब ऐसा नहर पकड़ के सीधे जइहें, अब जब संझा होइ जाई एकदम से, तब फिर वहीं से चलिहें। अच्छा ठीक है, जाओ तू साग वाग खोट लियो, और हमहू कल्लू चली घरे, ओकरे बाद जावा जाए बाजार, और बताई दो कुछ लावा हो तो ले आवा जाई। अब देख लियो, वैसे आलू प्याज तो रखा है, वो ले लियो हरा पत्ती धनिया वाला, और थोड़े हमें कत्ती ले आओ चाउमीन और मोमोज, बड़ा दिन होइ गया नहीं खाए में। अरे बड़के बप्पा, ये मोमोज तो हमहू बहुत दिन होइ गया नहीं खाए, चलो ऐसे बड़की अम्मा कत्ती ले आओ, हमहू खवाए दो बढ़िया से मोमोज चाउमीन खाई ली, और अपनो खाए हम ना कही नहीं तो ना खाए तो। अरे कलुआ, ते तो जहाँ रहत ही अपने फायदा सोचत ही रे, यानी तोहे सब खाए लियो, हम खावे न करी। ऐसा बात बतावत हो कल्लू, जान पे हमरे पेटे नाई है, हमार मने नाई कहते का कुल खाए का। अरे बड़के बप्पा, हमार कहे मतलब ही नाई है। अरे जैसे तुम्हार मना कही तो तुहू खाए लिहो, नहीं बड़की अम्मा खत्ती पार्सल ले आओ, हमें खवाए भी हो। अच्छा हम जाई थे साग वाग खोटे, और खोट ओट लियो तो सब जाओ बाजार, जल्दी से लौट के आओ। कल्लू हो, चलो बड़की अम्मा तहार गई ना, अब चलो हम सब बाजार। अब जानत हो, लीत है एक ठो बियर, अब बतायो ना बड़की अम्मा से अपने, और तुम्हें जवन कहबो जवन हम देब खवाए, और हम बियर एक ठो लियब और अंडा, और खा पियब तो तू मोमोज और चाउमीन जवन तुम्हें खाए को खाए के बड़की अम्मा खत्ती अपने पैक करा लिहो, ओकरे बाद आ जाओ ही इमली के पेड़ के नीचे, और पैसा हम दे देब कुल, लेकिन बतायो ना घरे ना, तब के अगर बतइबो तब तुम्हें उल्टा टांगब। अरे बप्पा का बात हम बतइबे हो, जब तक खवाए पिए रहबो जब तक बात नहीं बतइबे। अच्छा, और जहिया ना खवाए, दिन बताई देबो। नहीं बप्पा, मजाक करी थे हो, नहीं बतइबे, चलो।